लियाओ, लियाओ, हाली हाली पकड़ि के गाँज दियो, ठाढ़ी होई जाओ, बैठे बैठे ना पकड़ाओ, मुड़वा सोझे तक गाँजे खाए। अरे हे अम्मा, या मर्दी मर्दक बोलाए लाओ, ऐसा नाई काम चली। अब मेहरारू रहन बैठे बैठे एतना गाँज दिहन, अब कहत हिउ मुड़वा सोझे। या मोरी मैया, अम्मा तू मुड़वा तक कहत हिउ गाँजे का, वही हिसाबे तो दादा आधा पेड़वा तक होई जाई हो, देखो। अम्मा हो, जेतना मेहरारू लायक रहा ओतना कई दिहन, अब ऊपर तक गाँजे वाँजे काम पेड़े सोझे ले मर्दन का हुआ। और नाई तो जाती अम्मा हेर लेतू नंदियो लोग का, हर कहूँ छटकी हुई हैं, उती उन्हीं लोग गाँज देती। अरे हाँ दादा, उनके लोग का नैहर हुआ चाहे जस चढ़ के पतर पुलैया तक गाँज दिया। कहो जुल्फा है, तू पतुआ हो, तू गाँज देबू तो कहूँ दूसर होई जाबू का? कहाँ हम जाई मर्दी मर्दन का हेरे, कहाँ हम जाई अपने बिटियन का हेरे? मने बताओ ही साफे हम उल्लू बनावत ही, कहत ही आधा मर्दन का काम होए। चलाओ दियो अम्मा, जहाँ तक गाँज पाए तहाँ तक गाँजे, बोलो ना। अरे हे ललका जिज्जी हे, अरे चलो समूह वाली आही अधिकारी। फुरे रे दखिनहिया, हाय रे ददई। तब तो आज माला माल होई जावा जाई रे। आई गई तू अइया सन्यासा लइका है। अरे वह जनम का तू मंथरा रही होबू। अरे हे अम्मा, अरे अंथरा ना मंथरा, अरे पैसा मिली पैसा, समूह वाली अधिकारी आही। जाए दो अम्मा, जाए दो अम्मा। फुरे रे, हम हो मिली? अरे नाही अम्मा, जे जब हमा बाय, तेका तेका, जैसे बड़की जिज्जी भई, दखिनहा भई, हम भयन, ऐसा ऐसा है। अरे दखिनहिया, और बुढ़िया चार पैसा पाए तो बेकार है ये। अरे अम्मा जानत है, बूढ़ ठेल कत्ती ना है, जवानन करती है, जेकर आंख दीदा सुतारिया काम करे। हे गोरहकी, तब कहो ताकत है रे हाथ टाइट करे। अरे दौड़, दौड़, दौड़। चलो गा ठीक है, शिकार टूटा बिलारी भागी। हाली से 3 रुपया पैसवा लइके फिर आ जायो। अरे अच्छा अम्मा अभी जाए दियो। आओ हाली ललका जिज्जी। हाँ, हाँ, आई थे। छुट्टी मिला, अब 2 घंटा अधिकारी लगे बैठब। पैरा गजावत रही अपने बिटियन से ना गजा पौती कि नहीं रही उनके लोग गाँजा। लियो, हमहू बहाई दिहन। अब जब जुल्फहिया आई, तब हमहू यहाँ देखाए परब। या रात दिया बुझा के पिया क्या क्या किया। हे लालटियान, हे लालटियान, जला के रखब राजा तुहरे पजरिया। हे लालटियान। पतोहियन के नाते नए जमाने गनवा न गावे पाओ। मैडम जी गोड़ धरी था, मैडम जी हमहू गोड़ धरी था, मैडम जी हमहू गोड़ धरी था। मैडम जी जब सभे गोड़ धरत है तो हमहू गोड़ धरी था। इनके लोग हमार भौजाई लागे और इनके लोग का फर्ज है जे आवे तेकर गोड़ धरा। हमार नैहर हुआ, हम नमस्ते करी था। तुम लोगों का पैर छूने वाला अंदाज बहुत अच्छा था। उठकर यहाँ तक तो नहीं आई, मुँह से गोड़ धरी था। हाँ, वही हम भी सोच रहे हैं। टाइम पास हैं ये लोग। ई बिचवा वाली मैडम जी का बियाह हुआ भा है? अरे ललकी, अभी कुल पूछे कौन जरूरत है दखिनहिया का? अरे पूछे दे जीजी, हमरो मनम लाग है। आगे जो जो काम हम लोगों को बताना है, वो वो काम तुम लोगों को करना है। पहले जरूरत की चीजें सुन लो, जान लो, मेरी शादी हुई है कि नहीं हुई है, क्यों परेशान हो? मैडम जी हमारा पूछे लागन कि पहिने हियो पाइंट बुशर्ट और का बोला लगाए हो बिंदी, ये हमारा पूछन है मैडम। हाँ, मेरी शादी हुई है। क्यों? तब तो बड़ा नीक परिवार पाहियो मैडम। लाल लाल पाइंट और मर्दन मेरवा जूता और मर्दन मेरवा बुशर्ट और तो क्या, ई कुल पहिने छूट दिया है सब है। हाँ, मेरी फैमिली बहुत अच्छी है। मेरी सासू माँ बोलती हैं, इज्जत से रहो तो चाहे जो पहनो। तब और का दादा, नौकरी चाकरी वाली बड़ी होशियार हुआ थी। उनके लोग से केहू दाल ना गले पाई, पकड़ी लपड़ी आए दी हैं। आ दादा, नौकरी तो नौकरी। अच्छा सुनो, अब जानकारी ले ली कि इनकी शादी हुई है कि नहीं। अब आगे मैं जो कुछ कह रही हूँ उसको सुनो ध्यान से। हाँ, हाँ, बोला जा मैडम जी, ध्यान से सुनबे। पिछली बार इन लोगों को कितना कितना रुपया दिए थे, याद नहीं है हमें। अरे नोट है, मैं डायरी में नोट की थी। पिछली बार इन लोगों को 10-10 हजार दिया गया था। हमहू मंतरा लगा लगा अपने ढैरिया मा नोट करे है, 10-10 हजार मिला रहा सब जनी का। हम तो गोबरे का टिकनी लगाए दिहे रहन दिवलिया पर। गोबर लइका मैडम जी, दिवलिया लीप के, ओकरे बाद मा ऐसे चीन्हा खाँच दिया करी था कि कब कब 10 हजार मिला। अबहीं पहिल पगार 10 हजार पावा गा है। ओहो, तो कुछ थोड़ा बहुत पढ़ना लिखना भी सीख लेती, बाद में भी सीखा जाता है। ये गोबर से इतनी टिकनी लगाने की क्या जरूरत है? अरे चलल जा, जाए दिहा जा मैडम जी, निबह जात है, कैसो और का चाही कि नाई। इन लोगों से थोड़ा बात कम करो, काम की बातें करो। हाँ, बात में बड़ी आगे हैं सब। इन लोगों का काम ही क्या है, बना खिला दी परिवार वालों को, हो गया। अरे नाही मैडम, गोबर पाथा जात है, चौवा चांगर देखा जात है, समय समय पर नादा पानी किया जात है, खेती बाड़ी संभाला जात है, कुल का ख्याल रखा जात है मैडम, बड़ा काम रहत है। अच्छा छोड़ो ये सब बातें, पहले ये बताओ कि 10-10 हजार जो पिछले मंथ दिए थे, क्या क्या की उसका समूह के अंतर्गत? कब दिहे रही मैडम? दिहे तो एक महीना भा, तब कहानी का कहत हिउ कि एक पंथ। अरे वही 1 मंथ, यानी एक महीने, मंथ मीन्स वही महीना ही होता है। मैडम लोग तब तनी पढ़ा लिखा वाला भाषा कम लगाओ ना, हमरे लोग में बोल दियो तो ज्यादा जानब। नहीं नहीं, हमको अपनी भाषा बर्बाद नहीं करनी है, हम जैसे बोल रहे हैं वैसे ठीक है। चार लोगों में हम लोगों को बाहर डील करना रहता है और ऐसे आ आकर के तुम लोगों से बोलने लगेंगे तो तुम लोगों के जैसा बोलना भी सीख जाएंगे और कहीं जाएंगे तो मुंह से ऐसे ही निकलेगा जैसे तुम लोगों बोलती हो। अरे मैडम का करो, नौकरी तो नौकरी। अब की कितना कितना दिया जाई मैडम? हाँ मैडम, हमरे जेरम लाग रहा, हमहू यह पूछे वाली रहनी कि अब की कितना कितना दिया जाई। अच्छा, खाली लेने वाला याद रहता है, पहले आज तुम लोगों की हाजिरी लगेगी कि काम क्या क्या की, 10,000 ली थी। हाँ बोलो बोलो, सांप क्यों सूंघ गया? समूह का पैसा काम के लिए होता है। मैडम हो, वही में से, का बोला, 10,000वा में से ही 500 रुपया का बोला, ठंडा वंडा मंगा पी लिहे रहन मैडम। हमार लड़के बहुत कुल नंगान रहे, गउँवा में बियाह रहा, तब अब जनते ही हो, आने के यहाँ कैसे जाई कहे कि दादा हमार लड़कवा रोवत है, तनिक खोंच दे दे, तू पी लियत। तब मैडम जानो 10,000 में से 500 खर्च होइ गए तो 9.5 बचा ना। ओहो, ये लोग तो अय्याशी कर रही हैं उस पैसे से जी। हाँ बताओ, ऊपर से हम लोगों से बड़े जो अधिकारी हैं उनका प्रेशर हमारे ऊपर पड़ रहा है कि पैसा समूह की औरतों को दिया जा रहा है तो काम कितना हो रहा है कितना नहीं, जाकर पता लगाओ। तो अब काम यह कुल होता है, कत्ती मिल रहा है, अपन वही हिसाबन कई जात है। मैडम, हम एक जोड़ी बिछिया खरीद लिहन, और ज्यादा महंग नाहीं, उहे पतरका तरवा वाला। ज्यादा महंग पहिने भरे क हमरे ना अटता है ना जानी, तो हमहूँ वही में से 250 रुपया निकाल लिहे रहन मैडम। और पातर का महीन का बिछियावा पहिने रही था गोड़वा में हरदम, एकदम से मैडम टूटि गए रहा। तो का बोला, बड़ा जरूरी रहा, तो हम कहन पहले एका कइ लिए, वैसे जरूरी तो और नाहीं कुछ है। ओह, तब तो सबकी सब ऐसे ही दिख रही हो जी। तुम लोगों के ग्रुप में जिनको मुखिया बनाए हैं, उनको नहीं डांटना चाहिए कि ये सब अनाप शनाप जगह कहाँ पैसा लगा रही हो? मुखिया किसको बनाई थी आप? कौन है इन लोगों में मुखिया? मैडम जी, हम्मै बनाए रही। और हम का बोले, हम्मै जौन 10,000वा दिहे रहे मैडम, हम भतीजी का हमरे बियाह ठना है, तो गएन है बर्तन भाड़ा और दुल्हा सुल्हा बैठा वाला सामान बोले रहिया है, और का बोले, गिफ्ट बोले रहिया है, का बोले, एक जोड़ा समधी का कपड़ा बोले रहिया है। समधी जी का कपड़ा भी बोल रहा है और दूल्हा बैठकी का सामान भी बोल रहा है और बर्तन भी बोल रहा है। अरे नाहीं मैडम, भाई टिकुली रिया, बिंदी रिया, चुड़िया रिया, तरकी रिया, शीशा रिया, कंघी रिया, ई कुल बोले रिया, लिया ना। हम तो मर जाएंगे हंसते हंसते, इनका लिया हुआ सब सामान बोल ही रहा है। अरे यार, आपको हंसी लग रही है, यहाँ हम फंसे हैं। कैश देना मेरा काम रहता है, हम इससे जवाब सवाल होगा। ऐसा करो, इन लोगों को खूब तेज से हड़काओ, जिससे ये लोग डरें और आगे का पैसा काम में लगाएं, जो काम इनको कहा जाए। सुनो जी, उस पैसे को जहाँ तुम लोग निवेश की हो, खर्चा की हो, उस पैसे को उसी पैसे में मिला के 10-10 हजार पूरा करो। हाँ, जिनको मुखिया बनाया गया वो सबसे ज्यादा लूटी, भतीजी की शादी के सामान खरीद ली। तो मैडम कहा समूह वाला पैसा होत है कि जहाँ काम लागे तहाँ निकाल के लगाई दिया, तो जहाँ कमवा लाग तहाँ लगावा गए, जहाँ मने जेकर कमवा लागत है, तस ते अपन लगावत जात ही। अच्छा, समूह का पैसा किसी के बाप का धरता है? अरे है मैडम, बाप पे ना चढ़ो। कह रही हैं मैडम, बाप पे ना चढ़ो। बताओ, कहाँ इनके बाप यहाँ खड़े हैं? पेड़ ओड़ है क्या कि चढ़ जाएगा कोई उनके ऊपर? सुनो, देखो, हमको लग रहा तुम लोग उस दिन ध्यान से समझी नहीं थी जो जो समझाया गया था। समूह का पैसा किसी काम में लगाओ, जैसे सिलाई मशीन खरीद लो, अब उससे कपड़े सिलो, ठीक है? तुम्हारे पास रोजी रोजगार नहीं है, पैसे का स्रोत नहीं है, कहीं से इनकम नहीं हो रहा है। बताओ, यही सब चीजें उस दिन समझाई थी आप, आज भी समझा रही हैं। क्या करूं, और समझा ही दूं, हो सकता है अबकी समझ जाएं। ध्यान से सुनना मैम जो कह रही हैं अबकी बार तुम लोग। सुनले तो जात है, सुनावे कह दियो। देखो, समूह का पैसा, जैसे आप लोगों के पास, गांव की महिलाएं जो होती हैं, उनके पास पैसा वैसा नहीं होता है, ठीक है? मान लिया आदमी कहीं उनका कमा नहीं रहा है, बेरोजगार हैं, बेरोजगार का मतलब कि मतलब एक चवन्नी हाथ में नहीं है, ना कहीं नौकरी वोकरी कुछ पाई नहीं है, तो उनके लिए, गांव की औरतों के लिए समूह योजना के अंतर्गत उनको कुछ पैसे दिए जाते हैं, जिससे वह अपना सिलाई मशीन ले सकें, मसाला वसाला पैक करने की मशीन ले सकें और तमाम तरह के मतलब रोजगार खोल सकती हैं अपना। जैसे कुछ ना हुआ तो कॉस्मेटिक सामान का छोटा मोटा दुकान ही खोल ली, तो उसमें इस पैसे को लगाकर उसका दुकान खोलो और जो इनकम उससे हो, जो उससे कमाई हो, उसको आप बैंक में जमा करो। फिर आगे 10,000 जहाँ से ली हो वहाँ देना है, जैसे हम लोगों को। हो देखो, ठगत ही, दे दी फिर ले ली हैं। अरे जी, अपना दिमाग तुम बहुत लगाती हो, दे दी फिर ले ली हैं। एक हिसाब से छोटा मोटा लोन होता है, ऐसा समझो कि तुम लोग लोन ले ली हो 10,000 और उसके लिए कोई असीन मशीन लेकर उसमें अपना काम चालू करो, कमाओ, और फिर जब तुम्हारे पास एक्स्ट्रा पैसा हो जाए तो 10 यहाँ जमा कर दो वापस, ठीक है? कहीं मांगने जाओ तो कोई देगा 10,000? नहीं देगा ना, तो हम लोग दे रहे हैं, तो वो 10 हम लोगों को वापस करो, फिर आपका रोजी रोजगार लग गया, दुकान सुकान किराने खोल ली या कॉस्मेटिक का खोल ली या और कुछ कोई चीज़ या पापड़े वापड़े बनाने वाली मशीन ले आई, तो अपना कमाई धमाई उससे आगे करने लगो, कमाओ खाओ। हाँ, अगर तुम लोगों के पास पूंजी नहीं है, यानी पैसा नहीं है, तो इसमें हेल्प करने के लिए ये योजना चलाई गई है कि गांव की महिलाओं का हेल्प हो जाए, वो अपना छोटा मोटा रोजगार कर लें, अपने पैर पे खड़ी हो जाए, चार पैसा उनके हाथ में आए, फिर जो इनकम हुआ तुम्हारे पास, जो पैसा है जहाँ से ली वहाँ जमा करो। और जो मेन मुखिया बनाए थे इनको, जो आगे बैठी हैं, इन्हीं के हाथ में सारा पैसा दिया जाता है और आप लोग इन्हीं से पैसा लेकर अपना रोजगार चालू किया करिए। और मैडम क्या ना जिज्जी ना दे मौके पहिया हाली मांगब तो? हाँ मैडम, घंटा भर जिज्जी के सुहरावक परी। देखो मैडम, इनके लोग जरी मरी, जौन हम मुखिया बनाए हो। ऐसी ऐसी बातें तुम लोग करती हो कि सच में हंसते हंसते पेट दर्द होने लगे। अब की बार 20,000 आया है। का बताओ गठिगा मैडम? हाँ दीदी, सही कहो। फुराए दादा। और बताओ तब मैडम जी, 20 हजार का करे क है? हाँ मैडम, बता दो पहलवान सती। अरे 20 में करना क्या है, कहे नहीं है? चाहे पापड़ बनाने वाली मशीन, चाहे सेवइयाँ पूरने वाली मशीन, चाहे सिलाई मशीन, या कोई कॉस्मेटिक दुकान छोटा मोटा खोल लेना, मतलब काम की चीजें करना। लो, सबका पैसा उसी में है, 20-20 हजार दे देना मुखियाइन। हाय रे दादा, कुल धरे पाए जाए तो कितना नीक रहा। अच्छा मैडम, दे दिया भाई, सबका दे दिया भाई। ठीक है, तो हम लोग चल रहे हैं आगे गांव में, ठीक है? जिनका काम अच्छा रहेगा, जो अपने पैरों पे अच्छे से खड़ी हो जाएंगी, बढ़िया से इस धन का लाभ उठाएंगी, यानी अच्छे से कमाई धमाई करने लगेंगी और उलट कर 10 पहले का, 20 अबकी का, 30 हजार जमा कर देंगी, तो उनको गिफ्ट भी दिया जाएगा उनके सराहनीय कार्य के लिए। देखियो, सराहनीय कार्य काज करती रहे, गिफ्ट मिली। हम तो जाइत है बिहाने लेडीज चड्ढी बंडी के दुकान खोलब। हाँ दादा, लेडीज लोग कहूँ जाए तो मारे लाज के मांग नाई पउती, हमसे तो मांग ले हैं। ए, तोरे नीक नीक दिमाग लगाओ, का का करे का है। देखो दखिनहिया लगाए लाइगा है। मैडम, लग रहा है कि अब की बार सार्थक जगह पैसा लगाएंगे ये लोग। हमें भी लग रहा, समझ गई सब।